जाओ, तू होटल चल जाओ, हाँ, होटल में बैठा है ना मैं। चल, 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 चल। देखो तू हलाल करो। हाँ। पकड़ो साले के यहाँ। तो पकड़ ले जाओ, अब के मुर्गा हलाल हो जाए साहब। तो है तब तीसर के गोलवा में बझाए घूमा। समझो? अच्छा। साहब तो तीसरा गोड़ है रे दादा रे दादा। अरे कहिया पता नाई कौने कै मुँह देख के आवा, सुबेरे सेती ना कि बोहनी नाई भवा, बाप रे बाप। का बताई, ऐसे रहिगा ना तो लड़के बच्चे हमार भूखन मर जइहें, रह जइहें ऐसे ही सारे। कमात कमात हम मरा जाइत है, ऐस करे मेहरारू बच्चे हमार। बताओ, जिंदगी सारे भगवान बनाए दिया था ना, तब का बताई। हे भगवान, कोई पठाई दे एक्को जन का, एक्को जन का पठाई देते हो तो सबके संती एक्के जन का हलाल कइ लेतन हम, एक्के जन मा निकाल लेतन। ई पंचर बनावे के दे के गया रहा, अब एका टायर खोली नहीं पाई थे, तो करी तो का करी? लेकिन चलो ठीक है, कौनो नहीं कौनो मेर के तो करबे करबे, करब तो जरूर से थी। हाँ। तो साहेब, हैं? आजकल होइगा कि एको रुपया कहूँ धंधा पानी कुछ चलता ही नहीं, का बात है? बहुत सही कहे यार, सूखा मुँह लेके आओ हल्का में, हाँ? और सूखे मुँह लेके चल दियो। अरे दिमाग ये शायद खराब है। सुनो, सुनो, हाँ। एक बात याद आई। हाँ, बताओ। ऐसी यही चौराहवा पे यहाँ, हाँ। रानीपुर डिहवा चौराहा तो हुआ। हाँ, बस, बस वही। तो सुनो, हाँ। यहाँ कई एक ठो शिकायत पहुँचा रहा। अरे, कौन शिकायत? कंप्लेन ई पहुँचा रहा, हाँ। कि जवन हुआँ के कारीगर है, मोटरसाइकिल बनावे वाला, ट्रैक्टर ट्राली के अच्छा, अच्छा। पंचर वंचर बनावे वाला, हाँ। तो ऊ साला बहुत ज्यादा पैसा सबसे चार्ज करत है। अरे, तब चलो, अब मौका मिलेगा। मौका तो मिल गया, सही कहा, तो वही कहे लाओ, घसीट दीन जाए। घसीट दो आज। हैं? हाँ। और आज सूखा मुँह गीला मुँह के लीन जाए। बहुत सही बात कहा तो साहब। सही कहा तो कि नहीं? बिल्कुल। हैं? हाँ। चला जाए तो? तब चला जाए तब। तो रुको, एक ठो प्लान बनावे के पड़ी। प्लान बनावे पड़ी? हाँ। जान तो कौन प्लान बनावा जाए? कौन प्लान? तू वही सिन कहूँ गायब हो जाओ। गायब हो जाओ, हम आऊ का? वही सिन तू गायब हो जाओ। हाँ। और पहले मतलब हम झूठे चली पहुँची, हाँ। कि गाड़ी हमार खराब हो गई। हाँ। गाड़ी खराब हो गई, एकर मतलब समझो? अच्छा, कि मतलब समझन। वकरे लगे जब जाई, हाँ। कही, "भैया, हमार गाड़ी खराब हो गई, कौनो मेर बनाओ।" अच्छा। तो ऊ जब बनाए हुए गाड़ी, हाँ। पैसा का जब हमें चार्ज करे, हाँ, हाँ, हाँ। जौन कंप्लेन आवे है, हाँ, कि हाई चार्ज लिया है। अच्छा। हाँ। हाँ। तो ओके हाई चार्ज वाला जब हमसे कहा है, तब देखी का कहा था कि मैंने हाँ, सही, हाँ। सही, सही लिया था कि गलत कहा गलत कहा था, हाँ, ई तहार बात सही है। हाँ, तो देखा जाए। तो तू उतरो। तो उतरी थे उतरो, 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 उतरो। सुनो, हाँ। या लियो तू हमारी अकल यहाँ रहो सब। हाँ, अकल हम यहाँ। चुप्पे से सामान्य आदमी बन के चलित है। ठीक, ठीक, ठीक। समझ रहे हो? हम आई बाबू का, तू परेशान ना हो, मैं होटल में बैठा हन बगले। हाँ, तो चलो, चलो, वो हुआँ जाओ, तू होटल चलो, हाँ, होटल में बैठा हन, चलो, मैं। चलो, चलो, चलो। देखो तू हलाल करो। हाँ। तो उतरी थे उतरो, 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 उतरो। सुनो, हाँ। या लियो तू हमारी अकल यहाँ रहो सब। हाँ, अकल यहाँ। चुप्पे से सामान्य आदमी बन के चलित है। ठीक, ठीक, ठीक। समझ रहे हो? हम आई बाबू का, तू परेशान ना हो, मैं होटल में बैठा हन बगले। हाँ, तो चलो, चलो, वो हुआँ जाओ, तू होटल चलो, हाँ, होटल में बैठा हन, मैं। चलो, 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 चलो। देखो तू हलाल करो। हाँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे कवन हो हलाल होए आवत है साहब? आओ तो तुम्हें बताई, आओ ससुरऊ आओ, सब निकाल लेन तोहरे में के भर्ती तो का बताई, आओ, आओ। क्या हुआ, क्या हुआ भैया, हलाल होए आवत हो, आओ। थे एक जने, आओ। कारीगर के झांट आओ। बनाओ, रुको, आओ। आई थे, आई थे, तुम्हें तो हम ही हलाल करब। आज तू ज्यादा पैसा लिए भूल जाबो। भैया, भैया। का बा भैया? का बा? भैया हो, हाँ, हाँ। यह का स्टार्ट करी थे, तो स्टार्ट है ना होत। स्टार्ट है ना होत है। हाँ, तो गाड़ी का बताई? अरे, हम मिस्त्री यार, गबद्दू कैसी है? इर्द गिर्द में पूछ लेव ना। तो सिंगल पर खड़ा करी कि डबल? मन कहा चाहे जो में खड़ी करब जा। देखो भैया, हम डबल राखो, डबल है पा। सुनो, हम देहाती में नहीं हुए, हम कुछ जान वान नहीं पाए। परेशान ना हो, हम हाँ, तो अपना, चलो। अपना, और सुनो। अरे, उठवा यार, तू आओ, चलो। दिमाग खराब करे हो। सुनो, गाड़ी हमार खूब नीक से बनाओ। अरे, गबद्दू मिस्त्री सुने हो कब हो? वो है तब नौवा सुने परेशान ना हो। अपन सुना करो हाँ, हमार। हाँ, हाँ, सुनाओ। तब तू गड़िया बनाई देबो, तहलिक जाई दोसर काम के ठीक आई। है, ठीक है, जाओ। के आई? जाओ, जाओ ससुरो, अब जाई। छेदी पहले टायर तहार हम, तब कुछ काम होए। छेद दे दो। अरे, ये का नहीं करत है हो? अरे, ये का करत हो? हाँ भैया, का, वो नहीं गड़बड़ है। तो परेशान ना हो, कुछ कर, कुछ इंजन कर ना। गड़बड़ है। यार, जान गवा, बड़ी दिक्कत भवा। हाँ, इंजन गड़बड़, स्टार्ट नहीं होती। हाँ, स्टार्ट करा, नहीं। रिंच लावे दियो, रिंच लावे दियो। अच्छा, तब बनाओ, हम जाए। हाँ, तू जाओ, हम बनाए दी थे, तार परेशान ना हो, तू जाओ। जाए, जाए। जाओ तू। अब ये हवा ववा ना निकाले। परेशान ना हो, तू जाओ, बताई। अरे, ऐसी तैसी करे नहीं के। पहले पिलक निकाले दो, बताई। पिलक इनके खत्म करे दो। कहाँ का पिलकवा हो, ऐसे नहीं मिलत है। बनावा जन है, पे इनके ससुरो गांड मारी थे, रुका रहा है, कौन भूल मा है। अब्बा इनका, ए, छोटुआ रिंच लाओ रे, रिंच लाओ बताई, रिंच लाओ। अरे, ऐसी तैसी करे नहीं के, पहले खोलाई दे बताई। तर, छेदवै नाहीं मिलत है सारे खाली। का रहा? का रहा? अरे, का भा हो? अरे, अरे भैया, चलो ठीक है। का बताई हाल भाई, का बताई तुहका ना, आ तो तोहार जियरा हम उजागर कइ देबै। चुका रहा, चुका रहा। अरे ऐसी त ऐसी करे नहीं के। इनका तो अब हम फोरे दी थे, रुका रहा ही। रुका रहा ही। का बताई हाल। चलो ठीक है, सही होइगा, सही होइगा है, कौनो दिक्कत नहीं है। साला गबद्दुक रिंच लाग गा तो गाड़ी बन के तैयार, रुपया बनिगा। गाड़ी लाग तो रुपया बना। चलो ठीक। बन गा भैया। भैया यार, स्टार्ट करो, बताई। स्टार्ट करी? बिल्कुल यार। बन गवा है, बनाइ दियो है। हाँ, हाँ। हैं? अरे, क्या? तू तो यार बहुत बढ़िया अरे, तो मने का समझे हो अपने आप का, तो समझे हनो का हम? तो खूब लल्लू नीक सुख बनाइ दियो है। नीक सुख तोहरे सामने यार, स्टार्ट भाई गाड़ी में तो होई गए, बहुत बढ़िया होई गए। हाँ, तब लाओ अब कुछ पैसा बा? अरे मने यार, वैसे मने तुका का लागत फ्री बनाइ देबा यार। अरे तो उ तो हम जानी थे देश दुनिया पैसा हाँ, तब रुपया दियो, फट दे तो बताई। कितना रुपया भवा? 5000 रुपया दियो। इंजन ही सीज होइ गई रही, इंजन ही सीज होइ गई रही है। 5000? अरे यार, तो मने का तुम्हें का लागत है, मने इंजन बताए तो इंजन ही सीज होइ गई रही है। अरे यार, तू मने अबहीं हियाँ से नीके नीक हियाँ तक लइके आने जुरता, इंजन में सीज होइ गा, अभी नवे एजेंसी से गड़िया लइके आए। बात तो न जाबो बद्दू, हाँ? लागत है गड़बड़ात है कुछ। अभी मने गड़िया देखो, नवई तो देखाती तुम्हें। ना भाई, हाँ? देखो, एक चीज बताई। हाँ, बताओ। मनई ठिकाना है, चलत है तब। ना, पता नहीं कब खराब होइ जाए। हाँ, उ तो सब सही। सारे गाड़ी हुआ, ई का कहा जाता है? सब वो मशीन होइ गया एकदम, ऐसे थी ना। मनई देखो, चलत फिरत जुते गायब, मर जात है। मशीन मनई तो खराब। गड़िया हमार लोकल ना ही, पूरा ओरिजिनल गाड़ी लेके आया। अच्छा, रुपया दे, हम ज्यादा बकवा ना सुना चाहिए, बताई, रुपया दो। या, देखत हो? 5-5 हजार रुपया हमरे ना आए है। ना आई है? हाँ। तब गाड़ी छोड़ के जाओ। गाड़ी? भाई बताई, गाड़ी छोड़ के जाओ, रुपया लेके आओ तो दिया भाई गाड़ी, भागो। तो भागा भाई, चीचे बताई, जाओ भागो। ए, तो हमारे भगायो, भगायो ना हो, तोरे एरिया में नवा हन तो का ये तब मने का तू रुपया ना देबो हो, रुपया ना देबो हमार? काहे ना रुपया देबे? तब रुपया दो, गाड़ी लेके जाओ। रुपया देबे, लेकिन वाजिब भर देबे। कौन वाजिब भर? जतना हम सामान लगाने ओकर रुपया देबो, हम ओकर इतना मांगे। अरे, कौन 100 रुपया खर्चा आइगा, वही लगाई दियो, वो जुड़ते 5000 दे दी। तोहरे ऐसी तैसी करे मने पूरा इंजनवा खराब होइ गई रही, तो मने इंजनवा सही करे में। तो तू बताओ थे, बस। ऐसी तैसी? तू हमें ऐसी तैसी कहा तो सर? अरे दादा रे दादा। देखो, हाँ। औकात मा रहे बोले ना, तू हमें रुपया दो बताई। हाँ। रुपया दो, तू अपन गाड़ी लेके जाओ यहाँ बताई। लेके जाओ। यहाँ। ये का का लगाए नहीं गाड़ी में? अरे सब लगाए नहीं है, हाँ, पूछ लो लड़का से, पूछ लो। हाँ? इंजन ही सीज होइ गए रहे, पूछ लो। तू सार सिखाए पढ़ाए हो लड़का से। सिखाए पढ़ाए कहाँ में का पूरा इंजन ही सीज होइ गए रही, बताई। लड़का का सीज रहा। इंजनवा अपना जल्दी सीज हो जाई छोटू। अरे अभी एजेंसी लेके आए हैं। अब इनसे भाग, भाग। ए, काय मारत रे? भाग, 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 भाग। यार लो, लड़का सच्चाई बोले जा रहा है। सच्चाई ना, हम देखो, अपन लड़के बच्चन का बहिरा ना निकले दी। बहिरा ना निकले? सबका सीधी बात, हम लड़कन का बहिरा ना निकले दी। अरे यार, तू यार, मने वाह, कुछ अन्याय करबो कि मने न्याय करबो? न्याय हम करी थे, देखो। हाँ। तू बात ऐसा, हमें रुपया देओ, अपन चलता नापो, ऐसी बताई। तुम्हें अपन औकात हम दिखा दी। हाँ, हैं? तुम्हें अपन औकात हम दिखा दी। डंडिया कैसी तैसी, तहार औकात का है रे? वहाँ पैदल लेके आई सी गाड़ी। तहार औकात हम बहुत देखा है साथ। भक। तो मने गड़िया खराब हो जाई, पैदल ना ले पाए, मुड़े धइले के बे। मुड़े धइले के बे? हाँ। तो मने हमार रुपया ना देबो हो, तहार उतना हिम्मत है? सुनो, हमार बाबा जिंदगी भर दरोगा रहे, तो पकड़वाए जब देर ना लागी। बाकी हम तो बेड़िया नहीं करिए। तोहरे बारे में सुनन ना, हाँ? हाँ। तो हम गलत कुछ नहीं सुनन ना, हाँ। कवन चीज? हम तो जानो हम कहीं नहीं है, वही चीज यहाँ। हम न तो के हुई? हम जानी थे असल लगता हमारे यहाँ रोज आवा। तो होबा का बताए दी। अच्छा, लगता अपन औकात दिखाई दी ना? औकात पर चढ़ेला धकालिया मारा ससुर मैं के तोरे का बताया दी थे। अच्छा, हमें तू हल्के में लेत हो, हैं? क्या मैं यहाँ? हाँ, हाँ। चक्कर बताए, हमार बाप दादा जिंदगी भर दरोगे रहे, सिपाही में रहे। तोहरे विषय में जौन सुनन ना, हाँ, उ अब सच हो जाता है। हैं? सच हो जाता है। गुंडा बुलावत है रे, गुंडा बुलावत है। रुका रहो, परेशान ना हो। कहाँ रखे हैं सारे दाग? या इधर देखो, इधर देखो। Oh no! ये बाप रे बाप। रुका रहो। का होइगा दादा, तू तेरे साथे? रुका रहो, रुका। अच्छा साहेब बताई। इधर चल, इधर चल। ए साहेब, ई सब काम ना करो साहेब, तू ले जाओ गड़िया अपन, वैसे ले जाओ साहेब। ए साहेब, ले जाओ साहेब अपन गाड़ी। रुका रहो। अरे धरो साहेब, अरे, बताई। नहीं, नहीं, रुका अरे ना, अरे साहेब। आओ, आओ, आओ। अरे साहेब, गलती होइगा साहेब, गलती होइगा। हे साहेब, गलती होइगा, माफ कर दो साहेब, माफ कर दो। हेलो, गजोधर। हाँ, कहाँ हो? आ जाओ, आ जाओ, जल्दी आओ, जल्दी आओ। पकड़ लेगा, दौड़ियो, दौड़ियो। सही रहा, जो कंप्लेन आ रहा हो, सही रहा। दौड़ता आओ, दौड़ता आओ। का जाने। एकरे लगे फोनवा लगा रहा साहेब। टीम सहित चली है। टीम सहित? कमजोर नाहीं है। का जाने? दादा रे दादा। पूरा थाना से टीम लेके आया है। दादा। ई कवन हो? पकड़ो साले के यहाँ। तो पकड़ ले जाओ, अब के मुर्गा हलाल हो जाए साहेब, पक्का जोड़ता है। पकड़ ले जाओ। पकड़ ले जाओ, अगर जवन सुना गा रहा, हट, हट। सुना। हे साहेब, हे साहेब, ना दागो, हे साहेब, हे साहेब, ना दागो, हे साहेब, रहाई दो, ना दागो साहेब, ना दागो। हट, हट। सीरियस मरहा या का हम लोग का लूटे का। ओके। हाँ? ठीक, ठीक, ठीक। हाँ, दागे वागे धमकी ना दी, ना पैसा वैसा कहूँ ना दिए तो। हाँ, सुन लाइगन, सुन लाइगन। का है? ये बताओ, सुन। हाँ साहेब। का कहता? हम ई कही था साहेब। 5000 बा ना? 1 रुपया ना भाई साहेब, हाँ? खाली 50 रुपया लाग गया, ई बदले नापी ला क्या? ए, तू तो 5000 मांग रहा है। अरे साहेब, मजाक ना करी साहेब। हाँ? अरे मजाक कर रहा था। मजाक। सीधा तो 376 धारा में फंसाई। अरे करो बलात्कार करे हम का रे? हैं? 376 यार, बलात्कार कहीं जान नहीं पाओ तो। तू तो हमें बताए होते का कहे? का कहता? का साहेब? मानहान का तुम्हें दावा केस करी? ए साहेब, हाँ? छोड़ दो, बताई। हाँ। छोड़ दो, हमरे लड़कियां हैं, छोट छोट मर जइहैं सारे भूखन में। तो हरे, हमारा एक दुकान यहाँ है। तोहरे विषय में कंप्लेन आवा रहा। कंप्लेन कौन? ये बतायो है। अब चाहे जब बतावा। पानी पी पी करी अइबे घरे, एका बताया दी था, जब सार करी सोई। गरिया दिए लायक तू बचबो तब तो गारी दे तो। हैं? अरे मुँह से आवाजिया ना निकली, अतरा मारी दीन जाई तो है। बहुत हल्कम लिहा रहे हो हम। देखो साहब, तू अपन गाड़ी ले जा, हम 1 रुपया ना चाहिए। ना, हम गाड़ी अब ले जाब। अब लेकिन तू हुक ले जाब साथ। तो साथ चले पड़े तो है। साहब, चाय पानी मंगाई, पीबो कुछ? ना, चाय पानी ना पियाओ, चलो थाना में चाय पानी पिया जाई। का ठीक है साहब, ये बहुत हलाल करता रहे। चलो, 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 गाड़ी बैठो, चलो। ये गाड़ी, पकड़ ले। सुन, सुन, सुन। ये दादा। हाँ, अच्छा, रहो नहीं, कहीं हम यहाँ ते 3 साल तैयारी कई कई यही खातिर आना है, तो है तब तीसर के गोलम बजाए घूमा। समझो? अच्छा। साहब तो तीसरा गोड़ है रे दादा रे अरे दादा। तीसर, खड़िल्ला बोला था। अरे साहब, गजोधर के हमरे, गजोधर के पछवाड़ा न मारे साहब, हमार रोजी रोटी चलत है। छोड़े ना, सुनो। बताए दी था साहब, पे हाथ ना लगायो, का बताए दी था। गजोधर के हमरे पहले नाव रहा इंस्पेक्टर कान सिंह देवड़ा, हाँ, लेकिन अब हम प्यार से गजोधर कही। अच्छा, ठीक है। तब तुम का जाने रहा? अब साहब, तो गाड़ी निकालो, इन्हें तो हम बझाए हैं, जान लियो। बैठा ले। हाँ, जोरते। अरे साहब, छोड़ो, बताई। अरे, आई छे। अरे, ससुरौ बहा देवे, सड़किए मरी जाबो तुम। अरे दादा, मोड़ी से गजोधर। खड़ा हो। मोड़ी थे। हाँ, हाँ। अरे भागत हो। ओए, अबे, अरे अबे, तो हम तिसरकन गए, कुछ ना करब। सुन, सुन, सुन। अरे दादा, ए, जाने? गजोधर, गजोधर, ज्यादा बोले, दे दो तीन ठो साले के। तू भी आई, तू भी आई, बैठो, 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 बैठ, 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 साले, बैठ। बैठ, बैठ, ऐसी बैठ, साहब, बैठ, ना। बैठ, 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 बैठ। अरे, अरे दादा। बैठ। तू भी ऐसी, ऐसी। चल। चलो साहब। बैठ लो। ए साहब, कुछ पहिर ली साहब। अरे, तोरी ऐसे अब थाने में पहिरो तू। पहिरे, पहिरे हो तू, बहुत। सुनो, सुनो साहब। हाँ, बोलो। हाँ। बोलो। रुको। हाँ। तू जौने खती राजी हो, अच्छा, रुका। उधर, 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 हाँ, उधर। का कहते, सुनो। उधर तोरी ऐसे। आखिरी तमन्ना बोल दे। हाँ। हाँ। बोल। बोल। बोल, का कहत हस तू? भाग जाओ ना, भाग जाओ ना। हैं? कुल्लाई दे के साहब मामला सलटिया। घूस ले देखा जे तू। साहब, घूस ना लिया तू। हाँ। अरे साहब, अरे, तो का डिस्काउंट मिल जाबा बिस्कुट का कहत है साहब? दुकानिया से थी साहब। आय? तो हलंगा बातचीत हो थोड़ा का तो देखा जाए। हाँ? हलंग, ए, तेरी ऐसी तैसी मैं तू कहाँ उठा? सुनो। ज्यादा घूस दी तब लिए। हाँ, कम से कम 5000 रुपया। कम दे के लिए ना। बिल्कुल ना। जरा, जरा। का कहा रही तू? अबे कुछ कहा रही? साहब, घूस पास कुल ले लो, 2-4 हजार रुपया। ना ले भाई। हैं? हाँ। तब कितना लेबो हो? घूस ले तो है, दिखाई था यार। अरे साहब, का हुआ तू सब बारे में बोला तो? अच्छा, इधर आओ। लाओ, 10,000 रुपया दे दो। हमार बाप दादा साहब ना दे 10,000 रुपया तो तब चलो, तब चलो, हुए थाने बैठो। छोयो ना, छोयो ना कोई, छोयो ना। मालदार, मालदार। छोयो ना कोई, दूर रहो। मालदार है। बहुत सारी पैसा। मुर्गा बाज का साहब। कितना कहे हो? 10,000। 10,000 दे। मैं तो साहब। ऐसी मैया। तो छोड़ तो नहीं आई, सब कैसे? आई। तो रुको साहब, रुको, बताइए। पकड़ रखा। अरे यार, रुको साहब। साहब, छोड़ रखा, पैसा छोड़। रुको, लगा। छोड़, छोड़, तेरी ऐसे पैसा दे। जेल चलबे कि पैसा दे दे? तेरी ऐसे कैसी? साहब, कुछ चाय पानी भरक दे दो साहब। चाय पानी चलो, तुम्हें जेल में चाय पानी पियाई। जान बची लाखों मियाँ। गजोधर, गिन के चलो, अलग से फोन आवत है, हल्का में। चलो। तू लोग चलो कहाँ साहब। सुन लिया तो साहब। चल, हट। तू चल अपने दुकान। और सुन, ए, सुन, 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 सुन। एक वार्निंग, अगर फिर से कंप्लेन पहुंच गा कौनो आम आदमी, तो अबकी दुकान में ताला लागी। अबकी तू रोटी जेली के कटबो। परेशान ना हो साहब, वही कुछ ना कहा। ठीक है। हाँ। कुछ ना कहा। सुनो, हाँ, साहब। गजोधर। हाँ। दूसरे आदमी के फोन आवत, दूसरे मुर्गा का। अच्छा, अच्छा। हाँ, और तो चलो। चलो, जल्द गाड़ी, पैसा गाड़ी, जेबी में। पैसा लिहो, धरे। जेबी में, या। हाँ, तो चलो। पैसा सरियारी धरे रहे। अरे, पैसा अब गिरी ना, हमार जीव निकल जाए, गिर जाए, लेकिन पैसा ना गिरी। अभी हुआ का आधा आध बांटे खाली। चल उधर, हट। सुन, दोबारा होए ना चाहिए गलती। परेशान ना हो साहब, कुछ ना होए, जब हम कुछ ना होए साहब। हाँ, दुकाने बैठो तो। चलो, चलो। चलो। चलो साहब। अब साहब लाई गयो, लाई गयो। अरे दादा, अपने जिंदगी में इतना ना कमाएन भाई, सब लेके चला गया। बताओ, हम इतना बड़ा चूतिया कि दे दिया उठाई के, लेकिन सारे कुल कहत रहे जेले के रोटी खवेबा, जेले के रोटी खवेबा, लेकिन का बदू जेले के रोटी खइहैं, जा। लई जइहैं रुपया, फिर कौनो कसूल लेब सारे से ती। सारिया कहीं हाँ। जाओ। जा सारे ऐसी तैसी करे।